का हाल है ललका बहिनी? ठीक है बच्ची। अरे कुछ पुरबहा सुनियो नाई है तू? का हुए बच्ची, हम काहो नाई सुनेन दादा, का होई गवा? अरे जौन हुए टोलवा के फलाने के बिटियावा, अरे गोबरे के जौन बिटियावा नाई रही, जौन अभी सदिया करीन है जल्दी महिया। हाँ हाँ, जानेन जानेन बहिनी। अरे जहाँ बहिनी सदिया करीन नाई है, वहाँ लागत है ओकर कवितवा के मर्दा पियत होत है। तो एक दिन कहूँ लागत है पी के आए वाए बहिनी, और कवितवा के बहुत मारिस, मारे वारे रही तो मुँह एकदम फूट गए रहा। अरे हम देखेन बहिनी, बड़ा हमरे दरियद लाग, लेकिन का करबो, हथवा हथवा पकड़ के ऐंठ दिया, हथवा मोट मोट फूला रहा है बहिनी, इतना मारे रहा कि का बताई तुहें हम। सहिए मा बहिनी, यतना मार देहिस। अरे बहिनी, दारू पियक्कड़ी मनइन का काव कहबो, जहाँ एक कुकरम लोग मर्दे होवत है जवन दारू पिए वाले, कहूँ, अरे ये होलियम देखेन है बहिनी हम, पी के वहीं चौराहवा पे एक मिला गिरा परा रहा है, ना होश ना हवास, कुकुरा ओकरे ऊपरा से चढ़ के आवे जाए, हींचे, जौने ओकरे होश नाई रहे। पुरबहा बहिनी, अउर कवितवा से दारू पिए के पैसा मांगत है उ, वही कहिया। अब उ बेचारी कवितवा कहाँ कमाती, ओकर तो दादा वैसे गरीब मनई, कौनो मेर शादी बियाह कइ देहिन ना दादा, लेकिन अब बेचारी कहाँ रुपया पावे, लेकिन अब रुपया उपया ना है ओकरे, कहूँ रात जौन रखे उखे रही, लेके एक दिन अब निकाल के पी लीस, फिर कल्हिया आए रहा, मांगत रहा, अब ना आए रहा ओकरे रुपया कवितवा के दादा। ओकर रतिया कहूँ सोई गई, और कुल ओकरे कनवा के, ओकर गोड़वा के पैलवा, नकिया के, कुल जतना पहिने रही सोनवा के सामानवा, चनिया के, कुल निकाल लेके कुकरमवा, और लेके कहूँ बेच बाच के पी लिहिस दारू, और कुछ रुपया धरे रहा जौन चढ़ी गए नशा, कहीं कहाँ कुल गिर दिहिस मुँह ना गिराए। अरे का करबो बहिनी, पिए वालन क इहै आदत, हमरो एक जने है, लेकिन इहै कहो बहिनी, तिर तिउहारे के पियत है और थोड़े पियत है। हाँ, एक दिन ऐसे पी के आए रहे हमरो ओनहू। हाँ, तो पी के जैसे आए घर महले, तो हम ना आव देखेन ना ताव देखेन, गाँव समाज काव कही, वका नाई हम देखेन, लइके बेलने बेलना ना कूच डारेन है घर ही। जब से हम्मे देख लिए तो डर के मारा पी नाई सकते दारू। अरे कौनो नीक आदत हुए दादा। अरे तब बहिनी कवितवा ठिकान उकान की नाई अभी? अच्छा, लइ गए बहिनी, बहिनी ना डॉक्टर हियाँ देखाइन है, देखाए कौनो में लेके आए, लेकिन उ मुअना ओकर मर्दा अभी झाँके नाई है बहिनी घरे। इतना मारे पीटे रहा, लेकिन कि काव भय है हम्मे। अब कवितवा के पिता दादा कहत रहे कि अब भेजब नाई, अब देखो का होत है हमरे सबसे, लेकिन का करे के दादा, है कि नाई? हम लोग का केहू के बात चलाए कौन मतलब है?